का हो बनवारी क माई, का खाती हऊ? अहे भुल्लुर क माई, ये पकौड़ी पाए हई, कहे खाई लेई। उतरत त नाई बहिनी कटई से, लेकिन का करी, खाइन क बाटे, बिना खाए उतना जियरा जिए। सही कहती हऊ बनवारी क माई, सही कहती हऊ। अरे बनवारी क माई, का कही तोहसे, अब्बे घरे में एक ठू नाती ओती होते त तोहू एकदम फूल के गदगद भए रहतू बहिनी, लेकिन अब नाय बाटे नाती ओती, एक ठो नतनी बाटे त का फूल के गदगद होबू। बनवारी क माई, जनबे करत हो कि नतनी फतनी के हम तो देखइ नाई चाहित बहिनी। हमरे तो दुई पतोह हैं, दोनों के एक एक बेटवा हैं। अगर बिटिया भय होतिन बहिनी, त हम जानि ला रहइ न देइत बस। हम्मे का जनी काहे बिटिया से बहुत जलन होत है, बहुत, इहे जान ला। हमरे एक बिटिया भय रही है, एक ओकरे पीछे हम बिकाई गए बहिनी, बियाह गवन करे में एकदम बिकाई गए है। अरे बहिनी, तीन तीन बिटिया बियाह भई, तीन तीन, जानू, एक बिटिया उहै ब्याह, उहो पहिल पहिलौठी के रही है बहिनी। हम कहे जाए दा, पहिल पहिलौठी के पड़ी रहे दा। ओकरे बाद का कहत हन, दुई बिटिया फिर बियानी, दोनों हम पैदा होते भर में गटई दबाए दबाए मार देहे। लेकिन बहिनी बताए नाई केहू से, हम कहे तोरे मरी सरी बिटिया भई ब्या, अब और काव करी बहिनी। अरे बनवारी क माई, बात त सही कहती हऊ, लेकिन हम एक चीज कहब कि उनके बिटिये होए जब होए, अइसन कुछ करा कि उन्हीं के रास्ता से हटाई दा जानू। अरे अपने बेटवा क करा दोसर बियाह, तोहार बेटवा कवन काना खोतर बाटे, अइसन वइसन बा। अरे दोसर बियाह करा, ठाठ से फिर से बारात लइके जा। हाँ भुल्लुर क माई, बात तो सही कहती हो। हमरो मन कहत बा कि उनका हम रास्ता से देई हटाए। बहिनी हो, जब तक ना हटाइब, तब तक हम बियाह कै न पाइब बेटवा के दूसर। अरे बहिनी, बहुत चालाक ब्या हमार पतोहिया, बहुत चालाक, इहे जान ल्या। अब हरदम तो डटते मारत रही थे, लेकिन का करी, बहुत कुछ कह डारी थे बहिनी, एक्को छिन हम छोड़ी त नाई उनका। हे बनवारी क माई, चली बहिनी अपने घरे, ना तो तोहार पतोह देख ले ना, बहिनी हो, हमहू के सौ गारी दे, कहे कि यही आए के चढ़ावत हिन हमरे बुढ़िया का। आ तोहार पतोह बहिनी मुँह के बहुत जोर ब्या, तोरे पतोही से हम तो नाय लाग पाइत। के भुल्लुर क माई, वह मुँह के जोरी हैं, उनके तो हम मुँहा पकड़ के तोड़ दिए, वह का जाना थिन ये बहिन, बहुत लतियाई थे बहिनी, बहुत, लेकिन ये अब ना, अब सही कहती हो, अब अइसन कुछ करब कि उनका हम रास्ता से निकार देब। भले भइन बनवारी क माई, अपने जवानी में केहू के नाय सटत रही, कौनो बात कहा बहिनी, त जवन मेर बोले हैं, लागे कि इन्हीं के बिटिया बेटवा बाटेन, अब बढ़िया भय बाटे। सहिए कहत बाटे भुल्लुरवा क माई, सहिए कहत बा। अब उनका मोटका के ना हम घरे से निकार देहे, त हमरो नाम शांति देवी ना आवे, का जाना थिन मोटका। उनका त हम अब रास्ता से अपने हटाए के छोड़ब। हे दादी, दादी, हमका दे त पकौड़िया दुइ ठो खाए लेई। का कहत है रे निर्बसनिया के बेटीवा, तहूँ के दई देई? तोका त माई धिया के हम देखे नाई चाहित, पकौड़ी दई देबै। बड़ी आए हऊ पकौड़ी खाए वाली। दादी हमहू के दई दा, दादी हमहू के दई दा। अब यही जगह हमार नाती होत ना, त हम कुल पकौड़ियों का खियाए डारित, लेकिन तोहका त हम देखे नाई चाहित। दई दा दादी, दई दा, दई दा दादी, भूख लाग बाटे। हट के चली जाओ, नहीं ते अब मारब एक लात ना, सही होइ जाबो। बड़ी दादी वाली भई हैं, दई दा दादी, दई दा। कौड़ी खइहैं पकौड़ी अस कै मुँह लेहे। चलत हई, चलत हई, उनका मोटका के जब तक ना हम घरे में से निकार देब, तब तक अब हम बैठब ना चैन से। जाए माई धिया जहाँ जाए के होए, अपने बेटवा के करब हम दूसर बियाह। जल्दी जल्दी बहार लेई, नहीं ते अब हमार बूढ़ा आई जइहें त हमार जान खाए लई जइहें, जिए न देइहें हम्मे। का बिटिया, के मारे से तोहका? दादी पकौड़ी खात रही, मांगे नाय दी, एक्को पकौड़ी नाय दी, एक्को। पूरा कटोरिया भर के पकौड़ी ले रही ना दादी। हमहू पकौड़ी बनवा, हमहू पकौड़ी खाबै। काव कही ये बुढ़िया का, एकरे जो कहा तंचो सील दरेगे आवत होए हमरे बहिनी के ऊपर। बतावा, इतनी छोट लड़किया का एकदम सताए ना आवत बिया। ना कहिस कि लावा एक पकौड़ी वहीं में से दई देई। जाए दा बहिनी, चुप रहा, चुप रहा बिटिया, हम तोका ताई पकौड़ी बिहान बनाए देबे। नाहीं, नाहीं, अबहिन बनावा, अबहिन हम खाबे, अबहिन। नाहीं बहिनी, जिद नाहीं करे के चाही, बिहान बनाए देबे बिटिया। कहो, तोहका हम 3 दिन से कहे है कि हमार घर छोड़ के चली जा, हैं? और तू अबहिन तक हमरे घरे में हऊ, हमार घर छोड़ के निकरू नाहीं अबहिन। कहाँ जाई सासू अम्मा, कहाँ जाई छोड़ के? तुहिन बतावा, तुहिन बतावा सासू अम्मा, कहाँ जाई? और कौनो घर दुआर बाय हमार? नैहरे में बाप महतारी मर गएन, केकरे सहारा रहब? जनबे करा तू, खाली भाई भौजाई बचा हैं, उन्हों तो दो ठो आदि औलाद ब्या, का करिहें? हमार खर्चा देखिहें कि आपन खर्चा देखिहें? हम ओका नाहीं जानित, तोहार खर्चा देखिहें कि आपन, लेकिन हम ई जानित है कि आजे के आज हमार घर खाली होए के चाही, एका जान लेहु। अब अगर ना खाली भा, त अब्बे बेटवा से कहित है, तब त खाली करबू। का सासू अम्मा, तोहरे गोड़े गिर जाई, लेकिन हम्मे घरे से ना निकारा। ले भतरा काटो और लेबू, ले। ना जइहें छोड़ के, ना जइहें। अब तो जाबू, और अगर ना गऊ तो तोहार हम जान ही ले लेब मार मार। तू का सोचे हो? आज तो अबहिन इतना ही मार के छोड़ देत है ना, आगे अगर ना गऊ आज छोड़ के तो देखा तोहार बिहान कवन हाल करीत है। अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, पेटवा बहुत पिरात बा, दोई लात धाई दुहु। अरे सासू अम्मा, बहुत पेटवा पिरात बा। पिरात बा भतरा काटो, पिरात बाय करे हैं। बताओ यही लागे, जात है छोड़ के कि नाहीं जात है? ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। काव है, काव ले हो तू बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करती हो? हे चाची, हे चाची, हमरे अम्मा के बचाए ला, ना दादी मार डरिहैं। बचाए ला चाची, देखा तो दादी हमरे अम्मा के खूब मारत हईन, खूब लाते लाते मारत हईन। बचाए ला चाची। ए बहिनी, का करी, तोहरे घरे में हमहू नाई बोले लायक हई। ए भगवान, इनके घरे में से निकर जाई, हियाँ रहे लायक नाई बा। इनके माई तो कसाई हईन, कसाई। अब चलत हई फोन करब इंस्पेक्टर के लगे कल्ले में। हाँ, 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 इंस्पेक्टर साहेब, हाँ, बहुत जल्दी चला आवा हियाँ बनवारी के घरे, इंस्पेक्टर साहेब। अरे, अरे, उनके माई, उनके मेहररुआ के जान लई लेती हैं, जान। पूरा परिवारवा जुट जुट के मारत हैं, जाने। आज जान लई लेती हैं, इंस्पेक्टर साहेब, बहुत जल्दी आया। हाँ, हाँ, इंस्पेक्टर साहेब, जल्दी से आया, जल्दी से। हरे राम हो, हरे राम, उठि नाय जात बा, हमार करिहइया तोड़ देही, हमार करिहइया तोड़ देहिस बुढ़िया। का दादी, मारू हमरे अम्मा करिहइया तोड़ देउ, हमारे अम्मा उठि नाय पावत हई। जब सही सही से कहे कि घर छोड़ के चली जा, त नाई सुनी है, नाई सुनी। अब तो सुनी है, अब ना छोड़ के गई ना, त इनके हथवा पकड़ के हम निकारब। अब तै काव कहत है रे, हैं? तै काव कहत है? एक लात देब ना, त अब्बे तहूँ भुईं धई लेबे, यह जान ले। बढ़िया हउ अम्मा, अम्मा करे। हे बिटिया, बिटिया, हमार हथवा पकड़ा, हमार हथवा पकड़ा बिटिया, धीरे धीरे चला, भाग चली यह घरे में से। आवा अम्मा, आवा, भाग चला, भाग चला अम्मा, यह घरे में अब न रहई खोए। जा भतरा काटो, जा। अगर ये तू सहूलियत से छोड़ दिहे होतू त का करे तोका मारे होइत। ए बुढ़ी, मैंने सुना है कि तुम बहू के ऊपर हाथ उठाई है। तूने बहू के ऊपर हाथ उठा के बहुत बड़ा जुर्म की है। बुढ़ी, हम लोग सुने हैं और तुमको लेके जेल चलेंगे अब। आय, के कहत रहा इंस्पेक्टर साहब हम हाथ उठाए हैं? मैंने सुना है तूने हाथ उठाया, और बहू के ऊपर हाथ उठाना बहुत बड़ा अपराध है। नाही इंस्पेक्टर साहेब, ई गलत बात या। इहे त हमार पतोहिया बाटे, पूछित्या ना, हम अक्को दाईं नाय हाथ उठाए है। नाही, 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 नाही दरोगा साहेब, हमार दादी हमरे अम्मा के बहुत मारी, बहुत। हमारी अम्मा निक्के खड़ी ना होई पावत है, बहुत मारी है। का कहत है रे? बहुत मारे है? हाँ, मारू ना है बहन, हमरे अम्मा के लाते लाते मारू है। वो बच्ची झूठ बोल रही है क्या? तुम सही बोल रही हो, बच्ची झूठ बोल रही है। अरे इंस्पेक्टर साहेब, हमहिन फोन कई के बताए है, और ये सही सही मारत रहीन है। अब पूछ ला, छोट भरे के बिटिया बा, ओसे पूछ ला, जेका मारे हैं, ओसे पूछ ला। हाँ, बहुत मारी इंस्पेक्टर साहेब, बहुत मारी, हम खड़ी ना होए पावत है। क्यों मारी बुढ़ी? किस लिए बहू के ऊपर हाथ उठाई? हाँ दरोगा साहेब, मारे है, मारे है दरोगा साहेब, इनके बिटिये बिटिये होत हैं, जाने, बेटवा नाई होत हैं, तो का करब हम इनका राख के अपने घरे में? जब इनका अपने घरे में से निकारत रहे, नाई निकरी, तब मारे है। बुढ़ी, तूने शादी करके लाई है उसको, हैं? वो कैसे निकलेगी इस घर से? लोग कहते हैं कि आदमी के नैहरे से उसकी डोली जाती है और उसके ससुराल से उसकी अर्थी जाती है। इसको तुम भूल गई? और रही बात लड़की वाली, तो तू सोच बुढ़िया, तू तो एक लड़की है, हैं? एक लड़की थी तो आज औरत बनी है, तो उसकी अगर लड़की हो रही है तो क्या गुनाह हो रहा है? अरे, चाहे लड़की हो चाहे लड़का हो, दो ही तो होते हैं, और ना कि वो अपने आप से बना रही, उसको भगवान दे रहे हैं, जो दे रहे हैं वही पा रही है बेचारी, तो उसका क्या दोष है उसमें? और लड़की नहीं रहेगी, सृष्टि नहीं चलेगी। तू तो समझ, तू तो समझ, तू एक औरत हो, एक लड़की हो, तू तो समझ। नहीं, नहीं, चलो इसको जेल में लेके चलो। जब वहाँ एक साल सड़ेगी ना, तो इसका दिमाग ठिकाने लग जाएगा। नहीं दरोगा साहेब, छोड़ दे, छोड़ दे दरोगा साहेब, हमारी आँख खुल गए, खुल गए हमारी आँख दरोगा साहेब। हम बिटिया बेटवा में फर्क कइ लेहे रहे हैं। अब छोड़ दे दरोगा साहेब, अब ऐसन गलती कहियो ना करब। नहीं इंस्पेक्टर साहेब, इनका छोड़ा ना इंस्पेक्टर साहेब, बहुत सताए हैं इन, बहुत। अपना ऐसन कुल चीज खाए, हमरे बिटिया कौनो चीज खाए नाई देती रही हैं, बहुत सताए हैं इंस्पेक्टर साहेब। चल बुढ़ी, अब जेल में सड़ोगी ना, तभी तुम्हारी अकल ठिकाने आएगी। नहीं, छोड़ दे, छोड़ दे इंस्पेक्टर साहेब। चल बुढ़ी, छोड़ेंगे नहीं। तूने बहुत बड़ा अपराध किया, बहुत बड़ा। बहू के ऊपर हाथ उठाया है, अपनी पोती का गला दाब के मारा है, तूने बहुत बड़ा अपराध किया है। अरे इंस्पेक्टर साहेब, अब कुल हमरे समझे आइ गए, अब ऐसन गलती ना करब। अरे हम छोड़ेंगे नहीं, तुम करोगी गलती कैसे? अब मैंने सुना है तुम्हारा बेटा भी बहुत जुल्म करता है। अभी तो बेटे को तुम्हारे ढूंढता हूँ, पहले तुम तो चलो थाने में, फिर बेटे को लेके चलता हूँ।